भैया, बाबू, बहिनी, राम राम। आज नहान हुए और हमरे सब नहाए आए बाटी नदी पहिया डुबकी लगावे और मेला लाग बाटे खूब जबरदस्त। सोचित बाटे नहाए वहाए कहिया अब्बे चला जाई, मेला देखा जाई बढ़िया से ना, और सर सामान लेके तब फिर घरे चला जाई। हाँ रे, हाँ, हाँ भौजी, यही नहाई ले बाटे और घरे कौनो काम धाम नाई बाटे। नहाई लियो, मेला देख लियो, पूरा दिन यहीं बीत जाई, तो घरे कौनो दिन पड़ा बाटे, हमरे दादा आए कई हैं। अरे अम्मा, कितना दिन बाद नहान आए बाटे, और नहान के बहाने नदी पहिया नहाए वहाए चला आवा गया बाटे, नहीं तो कब्बो नसीब ना होता है कि चलो नहाए आवा जाए नदी पहिया। सब देखतिन तो काव कहतिन, लेकिन अब नहान हुए, नहान महिया नहाए आवा गया बा, के काव कहिए, के कुछ बोली नहीं सकत बाटे, काहे से अपने सबके रीति रिवाज हुआ, अपन सबका त्योहार हुए, तो के काव बोले वाला बाटे। तो नहाए लियो इच्छा भर के हमरे लोग कहिए, काहे इतना परेशान होत बाटे? एक दिन काम करेवा, कमवा मत हुए, लेटे लपेट हुए, कौन दिक्कत बाटे? अरे तो भौजी नहीं कहे, रीति रिवाज हुए, अपने सबके त्योहार हुए, तो दिनों रतिया बैठ के ही डुबकी लगाओ, के काव कहे वाला बाटे? अरे सीमित भर नहाओ, जितना उचित होत बाटे। 1-2 घंटा नहाए लियो, उतना बहुत होई गए। मेला वाला देख लियो, अपन घरे चलो, घर के अपन काम धाम देखो। भैंस गोरू वैसे खड़ी हुई है, चौवा चांगुर एकदम कोयर पानी बाले होई कि ना बाले होई, मोहारा द्वारा गन्हान होई पूरा एकदम सना। चल के घरो कमवा कर लियो, घर द्वार साफ लागे तो नीक लागत बाटे, लक्ष्मी आवत ही। अब बैठ के खाली खाली ही डुबकी लगाओ, ओकरे बाद घर द्वार गन्हान ना तो हर लक्ष्मी नहीं है यार। फिर गाँव वाले देखें तो कहें कि बताओ कब नहीं नहात बाटी यहीं। अरे अम्मा हो, अबहीं है आज पहुंचा गए बाटे नदिया पहिया और दुइये तीन डुबकी लगावा, ओकरे बाद तुरंते तो उकताए लागत बाटियो। अबहीं बताओ, दखिनहिया घर ही बाटी, चटकिलवा घर ही बाटी, कहीं कपड़ा लेके हमरे सब बाई बाटे पहिने ओढ़े वाला, और तू चिल्लाए लागी कि चलो, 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 काहे इतना अकतात बाटी? मने नहान हुए, नहाए ले दो इच्छा भर के हमरे लोग कहिया, फिर ओकरे बाद आराम से चला जाता रह जाई। मने रतिया भर यहीं थोड़ी रहा जाई हमरे लोग, हैं? अरे भौजी नहीं के इच्छा भर के नहाए के तो डूबी रहो यही महिया, डूबी जाओ और नहाओ जितना जेरा कहा उतना जेरा। और हम जाइत बाटन घरे, जान पाई बाटे, यहीं तोहरे लोग नहाओ, मेला देखो, जौन मर्जी कहे तौन करो। अब हम नहीं कहे जाब तोहरे लोग कहे, तोहरे लोग तो माने वाली हो नहीं। एक चक्कर कहे, एक चक्कर कहे मान जाओ तो नीक लागत है। अरे अम्मा, तुहू पता नहीं कान का गुस्सा लागत बाटी, मने नहान हुए, नहाए ले दो हमरे सबका। बताओ कितना अरमान, कितना वो लेके दिल में आवा गया रहा कि चलो चला जी नहावा जाई, बढ़िया से ना एकदम से ना डुबकी डुबकी लगावा जाई, खेला जाई, कूदा जाई कुलिये। लेकिन तो बताओ, पहुंचते अम्मा अगताए लागत बाटी कि चलो, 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 पता नहीं कान का करे चली आ रहे हो। तो जब तुम्हें यही में नहाए के रहा तो घर ही रहती हूँ, बाल्टी में पानी भर के दे देतन, आपन नहाए लेतू वहीं। अरे अम्मा, एक काम करो, अगर जो तुम्हें ना नहाए के हो ना, तो हम लोग वो कपड़ा वपड़ा निकाले बाटी, जवन हुआ था रखे बाटी, और वह लेके आवत बाटी दखिनहा कपड़वा, तो वह चलो रखाओ, तू बैठी रहो, देखा करो कि हाँ, केहू लेके जाए ना, चोरी चकारी ना के पावे केहू। जब तुम्हें ना नहाए के बाटे, तो हमरे नहाए ली, नहाए के निकल गई, अपन बदल के चल दिया जाए फिर। अरे हाँ, हाँ, भतार काटो, तोहरे लोग के कपड़वा रखावे खातिर तो बाटी, कपड़वा रखावे खातिर हियाँ हम आए बाटी, और का करे खातिर कि तोहरे लोग मजा कइके नहाओ, बैठ के वहाँ बाहरे हम कपड़ा रखाई, और सब लोग ताक कहिया हम हंसे कि बताओ बुढ़िया आए बाटे कपड़ा रखावे पतोहियन कहिया। अरे चुप मार कहिया चले चलो घर, नहीं तो अब्बा जाने रहो हमार तांडव यहीं देखबो तोहरे लोग। ए जिज्जी, ए जिज्जी, लियो कपड़वा ले आइन बाटे हम। अब्बे नहाए धोए के सब दिन पहन लियो, सज सवर कहिया बढ़िया से ना मस्त से चला जाई घर के गौवा वाले देख कहिया एकदम दांतों तले उंगली दबाए ले आए। अरे दखिनहा, तू तो लाइन आए बाटे कपड़वा, लेकिन ई चटकिलवा का उड़ब लाद के लेके आए बाटे, का हुआ बताओ तनी सा भला भाई, आए? अरे ए जिज्जी, जनती नाई तू, जनती नाई, पहले का रहा ना, छोट छोट रहन तो नदी पहिया कपड़ा पर धोए बहुत लइके जावा जात रहा, लेकिन अब शादी बियाह होई के तो कहाँ लइके जाए। और आज नहान हुए, नहान के मेला देखा, नहाए आए बाटी तो हम सोचन ला घर कपड़वा जौन मैलान बाटे, वो उठाए ले चली, वहीं धोए वैले बन नदिया पहिया। अरे जा भतार काटा बुजरो, तुम्हें के कहे रहा कि नदिया पहिया कपड़ा धोवे लेके आई? मने हिया इतना कुल्ले आदमी बाटी, नब्बे देखिए तो का होती है बताओ, घरे नल वल नहीं रहा करे, मैं ना धोए पावत रही, नदिया कपड़ा लेके आए बाटी धोवे। मने त्योहार हुए, सब अपन त्योहार मनावे आए बाटे, नहान नहाए आए बाटे, और तू लेके आए बाटे हिया कपड़ा धोवे, इतना अकिल नहीं बाटे तोरे बुजरो। ए जिज्जी, ना हम पहले मना किया ना कि कपड़ा लत्ता रहा, ये ना लेके चलो। हुआ तो मैंने नहान हुए, नहान गए, नहाए गए बाटे, कपड़ा लत्ता हुआ लेके चलो, जौन पहले ओढ़े के हुए। तो ये धोवे खातिर लेके चली आई। इन्हें 50 लाख रुपया ना कि ना लेके चलो, ना लेके चलो, कि हमार वाली मारे तब ना। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जा, वहीं बाटे कलुआ बप्पा, और चबिया ले, वहीं रूमवा जौन मिला बाटे अपने सबके, ओमे कपड़ा उपड़ा रख के चली आओ, अब नहाए धो के चला जाए, वहीं बदल लिया जाए सब जनी। और तुम कपड़ा लेके जाए में रखियो, चटकीला, जौन लेके आवे बाटे धोवे खातिर, ओका धो ना, घरे लेके चली धोई, चुप मार के यहाँ। जाओ रख के, फटाक से नहीं आओ, नहाओ, आओ। अरे का बतावा दीदी, ये चटकीलो कहिया बताओ, जउआ भर कपड़ा उठा के लेके चली आए बाटे धोए खातिर। अब गाँव जवार वाले देखते सब जने तो का कहते बताओ, यहाँ कपड़ा धोए लेके आए बाटी, हैं? नहाए धोए तो पहुँचे नहीं बाटे आदमी, अब कपड़ा धोए लेके आए हैं ये। अरे अब का करबो दीदी, अगलिए भर तो करी आदमी, अकेलिए भर तो जितना बुद्धिया रही ओकरे अंदर उतने करिए, अब इतने समझ होते कि तर त्योहार हो का ले चली कपड़ा लत्ता धोए हुआ तो ना लेके होती। और जब बुद्धि लगाइए नहीं वैसे उठाए लिए बैलवन खाने लेके चली आई है तो का वही हुई। अरे ए उठ के, 5 बज गए रे, 5। जल्दी नहाए ले जल्दी, और चल घरा भाग कहिया, नाहीं तो अब्बा हमार पारा गरम होत बाटे, अब हमरे गुस्सा चढ़त बाटे। चुपचाप नहाए के चलो, यहाँ बाता कहानी ना करो, देखी मैं तब से मत कहिए छाटत बाटे हो, समझू? चुपचाप नहाओ, चलो भाग के घरे। अरे जिज्जी, कितना नीक लागत बाटे नहनवा के, देखत बाटी इतना कुल्ले आदमी, मेला वेला, गाना बजाना और सब नदिये में आया नहात बाटिन, कितना अच्छा लागत है बताओ, इतना अच्छा, इतना प्यारा ई त्योहार नहान कहिया, एकदम आनंद आइ गए है नहाए में। भले आधा घंटा नहाए मिले जिज्जी, हम लेट आए, लेकिन तो आधा घंटा में जौन मजा भरपूर मिल पाया है ना, वो समझ लो कि कब्बो जीवन में नदी में नहाए से तो ना मिला है। अरे सही कहत बाटी दीदी, नदी में तो वैसे बहुत नहाए बाटे, लेकिन तो जौन मजा नहाने में अबकी आए बाटे, नहाने में देखत बाटे कितना आदमी आए बाटे नहाए, वहाँ मेला वेला लाग बा एकदम जम के, देखे में तो मजा आई जात बाटे। तो भैया बाबू बहिनी अबकी नहाने आवत बा सोमवार कहिया, आपो लोग एकदम से ना नहाए वहाए निकलो घर से, आपन रीति रिवाज कहिया अपनाओ, आपन जौन धर्म है, आपन जौन त्योहार है ओका भूलो ना, नाहीं धीरे धीरे आप भूल जाबो तो ऐसे तर त्योहार विलुप्त हो जाई, तो अपन लड़कन बच्चे का जानी कि हमार त्योहार का है, हैं? हमारे सबके त्योहार का है, हमारे सबके पर्व का है, कुछ नहीं जान पइहैं। तो आप लोगों का विलुप्त ना हुए, जो आप लोग की जिम्मेदारी है। अरे हाँ, हाँ, चटकीलवा सही कहे थे, हमरे मन के बात कहे बाटे। मने तर त्योहार ऐसन विलुप्त होत जात बाटे, ऐसन खत्म होत जात बाटे कि जैसे कौनो तरह त्योहार नहीं रहा। और एकर सबसे बड़ा प्रॉब्लम ई है कि घर के गार्जियन लोग छोटवार लड़कन के बतौते नहीं, बैठाए के बतावे के चाही, समझावे के चाही कि हाँ, आपन त्योहार ई हुए, आपन रीति रिवाज ई हुए, आपन कल्चर ई हुए, अपने हिंदू धर्म में यह कुल माना जात है। लेकिन तो भैया वही लोग के मोबाइल से फुर्सत मिली तब फिर बताइए ना, बतावे के चाही, ए कुल समझावे के चाही। अब वह कहावत बाटे कि आज के 20 साल पहले का होत रहा कि गांव गांव एकदम जुटके झुंड बनाए कहिया मेला देखे जाए, नहान के मेला नहाए जाए, सब जने जाए के हुआं खेले कूदे नदी में, हियां ईटा फेंके, ईटा हेरे नदी में, ई कुल होत रहा। लेकिन आज केहू देखा तो जाके कि क्यों नहान महिया नहाए जात हुए गांव से ना, केहू नहीं जाता है, सब बाल्टी भरिन घर में और नहाए लेहिन। अरे नदी पर जाओ नहाए, थोड़ा सा उमंग रहा था, मेला वेला लागे बढ़िया से ना, तो ऊ चीज ठीक है। अब अच्छा ये का बतावा जाए आप लोग कि आज आप नाई नहाए जात हो, आज के 10 साल बाद का आप लोग के लड़के बच्चे जनिहैं कि आज कौन दिन हुए, आज का हुआ, आज नहान हुए, ये का पता रही कि नहान में का हुआ थे, का नहीं हुआ थे, कुछ नहीं मालूम रही। समझा गया? तो आप लोग बतावा जाए, नहाए जावा जाए, ना हुआ जाए तो पानी छिटकार के चलावा जाए, लेकिन जावा जाए। अब की बेर नहान में, अब की बेर नहान में जवन मजा आइल सखी मिली कब्बो ना, ए सखी मिली कब्बो ना। हम तो कूद कूद नहाई नदिया बीचे सखी ना, हम कूद कूद नहाई नदिया बीचे सखी ना। अरे भौजी लोग, तोरे लोग के गाना बजाना होई गए हुए, बकैती होई गए हुए, चलो चुपचाप मार के घर आए, अब बहुत होई गए लेट। ठीक बा, देखत बाटू संझा के 5:30 बज के 6 बजे वाला बाटो, तोरे लोग यहीं डुबकी लगावत हो, भाई मेला नहीं देखे हो। अब काबू मेला देखे, फिर ओकरे बाद चली घरे। अरे नाई नाई अम्मा, बस चला जात बाटे, बस निकले जावा जात बा नदिया मा से, बस कपड़ा लत्ता बदल लिया जाए और थोड़ा बहुत सामान ले लिया जाए मेला वाला मा से, ओकरे बाद चला जात बाटे बस। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर लिया जाए, और लाइक और कमेंट तो जरूर कर लिया जाए। तो आज के लिए